अरे कहाँ, कहाँ बाबू, कहाँ? अरे। ई बैग बांधे कहाँ भाग्यू? हम आएन तो हुआँ देखिन, हम मतलब खड़ी रहन, खरहवा गड़वा में खड़ी रहन। हाँ। तो हुआँ देखिन कि तोहार बप्पा, अम्मा, भैया, भौजी सब कोई मतलब खेते में यहाँ रहे। हाँ। तो हम कहन हम सीध घरे में काहे ना जाई। तू ये कसके हुआँ जान लियो सब तब आयु है। हाँ, तो हम सीध और जानते हो कि हम घरे रहन? हाँ, तो हम सीध हियाँ आ गए। अब बात करे के मौका नाहीं है। और भाई घरे हो ना होई तो का करती तू? और कहाँ जाइयो? हम सुनो, अब बात करे मौका नाहीं है। चलो, चलो। कहाँ? चलो। कहाँ चली भैया? बताइयो, कहाँ चली? कहाँ? कहाँ चली? चलो, पहले के भाग चलो। भाग, बैठो ताई, बैठो, बैठो पागल, तू बैठो, बैठो। ई बात करा रहे तुझसे हम बैठ कर इधर के मैं यहीं आ। अरे पगला, कहाँ भाग के गई हो? कहाँ गई हो? वो ठिकाना भाग के गई हो? लेके मैं भाग चलो। इज्जत रेजी ना करो, ये बड़ा बेइज्जती होई। अरे, समाज में बैठे लायक ना रह जाई दुनो जने। अब बाप महतारी तोहरे इज्जत जाई, हमरे इज्जत जाई। कहिहैं गउँवा वाले, कहिहैं नात बात, कहिहैं बा फलाना बिटिया वाला लेके भाग गा फलाना। हमरे यहाँ कहिहैं उनके लड़के वाला लेके भाग गवा। कितना बेइज्जती होई, ये बताओ पहले। समझो खपड़िया में है, डालो कुछ बुद्धि। बैल बुद्धि की पहले भाग के राई होई, बस भाग चलो, भाग चलो करके। तनी अकिल से काम लियो, चला जाई आराम से, बियाह गौन करा जाई धूमधाम से। तीन काहे टेंशन लेत हुआ कहे तू? भागे वाला विचार मन से निकाल दो बच्चा, नहीं नखुना बप्पा के अम्मा कटाई गया हो तू पूरा। और हमरे कटी, तोहरे कटी, हमार तोहार सबसे ज्यादा तोहरे बप्पा अम्मा का इज्जत बेइज्जत होई। अब हमरे तो कम होई कि भाई लड़का होई। अरे बाबू, परेशान ना हो, चिंता ना करो, सवेरे चलबे, तोरे बप्पा से तोहार हाथ मांगबे और कह देबे कि तुम हमें हाथ दे दो। हाँ? अपने बिटिया के। और गोड़ के मांगी? अरे पगला, पगला, हाथ गोड़ सब दोनों साथे न मांगब, तोहार सब मांगबे। और चला जाई आराम से, प्रेम से तीन ब्याह गौन होई धूमधाम से हमार तोहार, अमू बाबू इकट्ठे आराम से जीवन बितावा जाई। और भाग के जाओ जी तो कौन जीवन बीती? फलाना लड़का भाग गा, फलाना बिटिया भाग गए। ये बात कहीं वही ना होई गाँव गाँव में। यहाँ गाँव भर में चुरी, सब जे गाड़ी में जेकरे गोहला के त्यो चिल्लाई कि वह फलाना बिटिया भाग गए। ये मर्दई है कि धूमधाम से बियाह करा जाई, तोहार बप्पा अम्मा नेवता बटिहैं, हर चीज करिहैं, बियाह गौन करिहैं, हमार तोहार बढ़िया बियाह गौन होइ जाई, वो ठीक है। कि चार ठो नात बात अइहैं, खइहैं पीहैं, जनिहैं कि हाँ, दोनों के बियाह भा है। और भाग के कतना बेइज्जत होई, बताओ। और पगला हो, कपड़ा उपड़ा कुल लाइव है, वहाँ कपड़ा लत्ता लागी दो चार जोड़। हुआँ बाबू का खावा पिया जाई, भाग के जावा जाई तो ना कुछ खाए खाए, ना कुछ पहिरे खाए, हुआँ कहाँ रहा जाई, ना कहूँ रहे ठिकाना है। अब तू जाओ घरे का, और तुन दो चार जोड़ कपड़ा होए चाही, पहिरे ओढ़े करते हैं। कपड़वा तो ना लान है। तब लेकिन पगला का पहिरियो हुआँ? कपड़ा ना लान है। हाँ। लेकिन एक बैग रुपया लान है। अरे बाप, रुपया लाई भाई, रुपया लाई भाई, तब चलो भाग चलिए, चलो भाग चली। अब तो रुपया होइगा तो तू पहिरे ओढ़े सब आई जाई। रुपया लाओ, लाओ, रुपया लाओ। छोड़ो। लाओ रुपया लेके भाग चली। अब चलो भाग चला जाए, चलो, चलो, चलो भाग चली। कहाँ? मुँह। अब पप्पा की इज्जत का हुई? मारो गोली पप्पा अम्मा की इज्जत। रहा जाए दोनों साथ है, अपन भाग चले, चलो, चलो, आओ चलिए, चलो बच्चा, चलो, चलो, चलो। अरे बाबू, चलो, और भाग चला जाए, और रुपया है तो सब कुछ है। अबे तो तू समझाओ, तेरे पप्पा की इज्जत जाई। अरे पप्पा मत मारो इज्जत के गोली, और जब रुपया रही तो बहुत कुछ है, ऐश करा ली, आराम करा ली, चलो, आओ चलिए। तो कह रहे शादी करबे। तो शादी वादी सब वहाँ कर ले जाई, वहाँ से कर ले जाई बाबू। अच्छा? हाँ बाबू, मार। अरे मियाँ बाबी बीबी राजी तो का करिहैं सारे काजी। अब चलो भाग चली, चलो भाग चली बाबू, भाग चली। रुपया है तो बहुत कुछ है, रुपया है तो बहुत कुछ है बच्चा। बाबू, बाबू, हे बाबू, चलो बाबू चलो। आए हमारे बाबू सोना। अरे दादा हमार सोना, चल। अरे बाप रे, ये दादा, ये का हो गया सोना? हे बाबू हमार सोना, ई कहाँ ढकेलत हो मैं? ई कहाँ ढकेलत हो बाबू सोना? अब चलो निकली, चलो, चलो, गड़िया ना मिली खाली। अरे बाप रे, अरे बाप रे। नालायक, अरे बाप रे। कुत्ता, कमीना। का भइगा बाप? का भइगा बाबू? बस यही तुका अंजादत रहे खाली। खाली यह अंजादत रहे। कहाँ अंजादत रहे बाबू? इतना पढ़ी लिखे होते हुए, इतना समझदार होते हुए, खाली तोका अंजादत। इतना हर चीज समझदार होते हुए तोका खाली अंजादत रहन। तहार खाली हम इम्तिहान लेत रहन कि दुनिया में लोग होत कितना लोभी हैं, कौन मेर होत हैं लोग। अरे तो बाबू, हम का करें? अबहीं तक के इतना समझायो, इज्जत जात है, या होत है बाबू, वा होत है बाबू, बाप महतारी नकुना कट जाई, या हो जाई, वा हो जाई, इज्जत चले जाई। तके जब तू एक बैग रुपया देखो, बस तोरे लालच आइगा, बस ये रुपया हमार जहिया खतम होए, तहिया तू हमें मार खेद दो फिर। अरे बाबू, खेदबे ना बाबू। नालायक, हे बाबू, बदतमीज, हे बाबू, कुत्ता कहीं। हे बाबू। अरे बाप रे, बाप रे, अरे बाप रे, बाप रे, अरे बाप रे, बाप रे। हे बाबू, तू ना जाओ तो हमार रुपया दे दो, हम लेके चला आइस करी। हे बाबू, दे दो, ये रुपया दे दो बाबू, ना रिसिया बाबू, हे बाबू, ना रिसिया, हे बाबू, हे बाबू, ना रिसिया। तो हमार भूल रहा। ला, ला, ला बाबू। हट, हट, हट। कोई साथे देखो, ऐसन फिर ना किहो, समझो? बाबू, छोड़ दो। अरे दादा रे दादा, अरे दादा रे, बाप रे, बाप रे, बाप। फिर ऐसन कोई साथे करबो तो ना? बोलो। अब ना करबा। कोई साथे नहीं? अब ना करबा। अब बच्चा माफ कर दो। बोलो। अब बच्चा माफ कर दो। फिर ऐसन कोई साथे नहीं? ना करबा। बोलो। अब ना करबा। अब ना करबा। अब ना करबा। ऐसन कोई साथे कहियो तो ना फिर? ना करबा। अब ना करबा। ना करबा, ना करबा। केवल हम अंजादत रहन। हाँ। ठीक? हाँ। हाँ। खाली देखत रहन कि दुनिया में कितना लोभी, कितना लालची आदमी है, समझे हो? हाँ। और जौन बाप महतारी पढ़ाइस लिखाइस, इतना बड़ा किस, ओका धोखा नहीं। हट। अरे बाप रे, दादा, दादा।